डोली में, देखती रह जाएंगी सखियां तुम्हारी। उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएंगी सखियां तुम्हारी। वाह हो, आज बहुत खुश है, का बात बाटे? आज देखो आ रहा हो तुम भैया हमारे। हाँ? हाँ। देख के बिछावा, देखा, ई खीला उला निकला, गँड़िया मोलिया जाए तोहरे ससुर की, समझे? नहीं यार, खीला उला थोरन धसे में। तख्ता हुए यार। हाँ? का बात है? तू मत बैठा यार, काहे तू बैठा? देखुआरे भी बिछाए, तो हम भी बिछाए। ये सुना, देखुआर आए हैं तो यार भाव ना मिलता है, हाँ? तू जाके अपने घरे बैठे ना, गंदा करत था बिस्तर, तू झूठ मूठ का। हमारा गिर गया बा, वहाँ ज्यादा बोलबा, समझा? काहे उलासत है यार तू? जाके अपने घरे दुआरे बैठे ना। हाँ, तोर देखुआर का आवत है, तू तोर भावे ना मिलता है। हमारा गिर गया बा, ज्यादा बोलबा तो, समझा? तो पगलाई ना करे, जाके अपने घरे बैठे। या हम यहाँ बैठे, तू बैठे ना। ए, कहाँ से आवत है देखुआर, बता? आवत है कतौ से। हाँ? आवत है कतौ से। आवत है? चलो ठीक है। पाला भाई साहब। भैया खुश रह, राजा होइ जा, सुखी रह। और ठीक बाटे? हाँ, हाँ, सब ठीक बा। कैसे दिखाई दे है? उहे तोरे लड़कवा शादी करे के रहा, उहे बिना आए रहे लड़किया देखे। हाँ। अबे तो ना विचार बा हमार। अबे तो विचार ना बा? नाही। का बात है? अबे तो ना विचार बा भाई। अब लड़किया कुछ कमाई धमाई लागे, कुछ करे वरे लागे तब न करी। का बात है? लड़किया पे तोहार कमात धमात ना बा? कमाता भाई, वैसा नहीं कमाता कायदे से ना। अब ठीक से कमाए लागे तो बियाह शादी करी। बियाहवा कइ ले, फिर ओकरे बाद देखा जाए, जब बाद में लड़किया हन कमाबे करी। भैया, लेन देन तू का करबा, पहले इहो अपन बताई दे। अबे लड़किया देखा ना है तब से लेना अरे हमार लड़किया जौन बा, हमार लड़किया नंबर 1 बा है। नंबर 1 बा? हाँ, हाँ, हमार लड़किया बिना देखे तू समझ फिट कइ ले। चला ठीक बा, लड़किया बुलावा। तब माई, कितना पढ़े बा लड़किया तोहार? बीए फाइनल बा। बीए फाइनल बा? हाँ। अरे बाबू, तब का मांग वांग रखे हो लड़कवा का? हाँ? 5 लाख रखे है। 5 लाख रखे हो? हाँ, और कितना रखे है? 5 लाख रखे है। 5 लाख देखो हो कि खाली रखे हो? नहीं, देखे ना है फिर। हाँ? हाँ, हाँ। जेल वेल जाबे हो तो आज? नाही, काहे जेल जाबे? हाँ? दुनिया लेता है, हमही भर थोड़ा लेत हई है। पी ले पनिया। ये पी ले? हाँ। इतने सारे इतना दलिद्र हैं, यूं पानी दिया है। ई हो। आ बैठा। तोरे नाम प्रशांत है? हाँ, हमरे नाम प्रशांत है। बाप को का नाम हो तोरे? राजित राम शुक्ला। राजित राम शुक्ला। और कितना पढ़े है तू? BA final. BA final? Mummy का नाम हो तोरे? मंजू देवी। अच्छा, तू हकलात उकलात का तू? हाँ, हकलाइत है, रच रच के। रच रच हकलात है? अच्छा। यही करतबे तोहार माई 5 लाख रुपये लेही। कहत हन, "माँ बेटवा काटे लाया ना आई बाटे।" अब हकलात है तो हकला से शादी करब? जो भाग यहाँ से, माई को बुला के लेके आओ अपने, जो भाग यहाँ से। माई बैठे थे। बुला अपने माई के, बुला अपने माई के, यहाँ आवा। का भैया? ये तोहार लड़कवा रहा? हाँ। ये लड़कवा हो तोहार? हाँ, यही हवे। यही लड़कवा 5 लाख रुपया लेबू? अरे, तो लड़कवा हमार देखत नाई है, कितना सुंदर बा है। हाँ? अब जौन हकलात उ? अरे, उ तनी मनी रच के वैसे झकरा जात है, वैसे हकलात गोरो बा है। अच्छा। अब ई करतबे तो 5 लाख रुपया लेबे रहू? अरे, ओकर देखे मिले तब। हाँ? बहुत देखुहा रही। अच्छा। हाँ। अब तोहरे बिटिया बेटवा से हम बियाह करबे करब, बूढ़ा नाही ते। नहीं, 5 लाख रुपया मांगत है, बहुत देखुहार रही, एक दो देखुहार नहीं। हाँ। हाँ। ठीक बा। 2 दिन 4 दिन बीतत है, देखो हर आई है दुआरे रोज इन्ना गोड़ गोड़ जात है दुआर हमारे। चली हम अपन बिटिया अगले पगले के साथे बांध देई, हैं? कहत है हमार बेटवा काटे लाए ना, इनका मुँह देखा है इसके, हैं? बेटवा इनका हकलात है, चली हम इनके बेटवा से बियाह करी अपने, हैं? अब 5 लाख रुपया लेइहैं, कहत है बेटवा हमार काटे लाए ना आए बाटे। अरे भैया, गलती थोरो बोलत है, तोहे बिटिया बियाह करे कोई करे ना, जा तू अंदर। अरे जा, हम हाँ, बिटिया तू जा, अपन बिटिया बियाह करबे न करब तोहरे यहाँ। तू जा अंदर देखा, हम पे बिटिया बेटवा के देखा बियाह करी थे कि नहीं, और बियाह करब तोहे बोलाऊ। हाँ। आया देखे कितना बढ़िया बियाह करब। घरे पानी पियावे के लिए उठाई ना आए बाटे। चीनी बुकवा के रखवा है, चीनी हौ, नमक हौ, हाँ? चीनी हवा, पतोह हमार 4-4 किलो जौन बा भूख के खाई देत है इकट्ठा। गाँड़ खौराई मखमले के भगवा, उहे हाल चम्मचे से लेके मुँह में ना के पानी पिया। लेही, ओए। जा अपन काम करा, समझू?